हाँ, लगाई थे कि केकर ऐसा ही चर्चा चला से जाता। तुमका बताई दे, तो हमहू कह देन पूरे मौजा में। हाँ। कि कच्ची दारू कच्चा वोट, हाँ। पक्की दारू पक्का वोट, अच्छा। और मुर्गा दारू खुल्ली में खुल्ला वोट, लियो खाओ पियो, ले जाओ। अरे छोड़ देबै धंधा अउ पानी, लड़बै अब की हमहू प्रधानी। जवन मजा है दादा, का बताई। हे भगवान, या ऊपर वाले, एक चक्कर हमें प्रधानी जितवाए देते हो, ए, तो तुम्हें बताई थे, सात पीढ़ी हमार बैठ के खाती। अतना कमाए लेब, अतना कमाए लेब कि लोग अघाए जइहैं, लेकिन अबहीं का कही, अबहीं तो हाथ जोड़े के है, अबहीं तो हाथ जोड़े के है, गोड़े गिरे के है, लोगन से नी वोट मांगे के है। का करी, कोनो मेर अपन गाड़ी चलाइत है, लेकिन जहिया जीत गेन करकराए के, अरे दादा, तुम्हें बताई थे ना, सात पीढ़ी हमार मजा करिहैं। लेकिन आजकल के लौंडियो हैं जौन, ये लड़कियां, पब्लिक बहुत समझदार होइ गई हैं, हैं? देखी तो चली थे, भैया लोग मिले थे, दो चार लोगन से नहीं कही थी तो ठीक है। नमस्कार भैया। अरे नमस्कार हो, का हाल है? बस ठीक है, ऐसा ही पंचायत में नाहीं दिखाई देत हो। अरे ऐसा ही नाहीं जान पायो। हाँ। अरे सुना है कमलेशवा अबकी जौन है का बोले प्रधानी लड़त है। अच्छा। हाँ। नहीं सुनेन तो हमहू कमलेश प्रधानी लड़त है। हाँ। तो यही तो तुहे लगा हम आए ना मिले। हाँ। ये बताओ कि वो जीत जाई, लड़त तो है। भैया, अब जीते चाहे हारे, हाँ। तो हमरे सबके बहारा आइगा। अब तो चलो, चले दियो मुर्गा और दारू, दिन पे दिन, जब तक जब प्रधानी आइगा तो चलबे के दारू, मुर्गा। हाँ। जीते चाहे हारे, हमरे सबसे का मतलब? चलो लूटा खावा जाए। हमें लोग का चाहे जे, चाहे कमलेश होइगे, कोई भी होइगा, चाहे जे होइगा। अपने पंचायत से लड़िहैं जे, गाँव से लड़िहैं। हाँ, जब प्रधानी लड़िहैं। हाँ, जे ग्राम पंचायत से प्रधनिया लड़िहैं। हाँ, हाँ। सबसे लूटा खावा जाई। अब तो हमसे तो बाहर है। अच्छा, चलो कुछ पैसा वैसा लिया 10-15 दिन बाहर है ही नहीं, जान लियो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सुबह डुल रहा, आओ घरे, अरे खाओ दादा। मुर्गा। अब तो उलहन छोड़ दी, ला मुर्गा। चलो, अब तो देखा जाए, महंगा रखो साड़ी सा। का बताई, दू चार जने आवे कहीं ना मौजवा के कि प्रधान भैया कहीं ना कि अइबे मिलबे, तो अउते तो कुछ बातचीत होत कि का माहौल है प्रधानी के, का नाई है। आए आ जाते, मुलाकात हो जात, दे दी तो अपन खर्चा पानी उन्हों लोग खाते, मजा करते। हाँ, बिना दिहा लिहा तो प्रधानी हुआ या कौनो चुनाव भा जीता जाए सकत नाई है भाई, बिना दिहा लिहा खवाए पियाए कहाँ से कौनो चुनाव जीत जाबे। आ जाते तो ठीक रहा भैया लोग। अरे प्रधान भैया, कहाँ हो? अरे नमस्कार प्रधान भैया। जय राम प्रधान भैया। जय राम भैया, जय राम। अरे यार, तोरे लोग प्रधान, हमें काहे का भाई का तो अबही तो हम लड़े जाई थे, जितबो नाई किहन। अरे तू लड़े नाई जाते, तू जीता हो, जान ले तू एकदम जीत गयो। हाँ। जीता हाँ? तू खड़ा भयो, हाँ। तो जीता हो। पक्का? पक्का। तोरे आगे कोई टिक ना पाई, चाहे जे आए खड़ा हो जाए प्रधनिया। कमलेश भैया। जिंदाबाद, कमलेश भैया। जिंदाबाद। बस तो मोचे ताव धरो। तोहरे लोग हमार जू गनगन करियो। नहीं तो ये बताओ मौजवा के का हाल है, मने चारी ओर हमार खर्चा होत है कि हमार चर्चा होत है? अरे एकदम चर्चा होत है चारों ओर। जब से हमरे जैसे जाओ, जैसे पूछो, ये कहती बस। हाँ। अब कमलेश प्रेमी जीते, अबकी कमलेश प्रेमी जीते। अरे, 2 दिन से जब से सुने रहे हमरे, हाँ। तब से खाली गौवा किनरवे घूमे तो तुझसे मिल नाई पाई थे। हाँ, लगाई थे कि केकर ऐसा ही चर्चा चला थे जाता। तुमका बताई दे, तो हमहू कह देन पूरे मौजा में। हाँ। कि कच्ची दारू कच्चा वोट, हाँ। पक्की दारू पक्का वोट, अच्छा। और मुर्गा दारू खुल्ली में खुल्ला वोट, लियो, खाओ पियो, ले जाओ। दो चार जने हमसे पैसो मांगत रहे, हम कहा, "भैया, उनसे मिली भेटाई तो कोनो काम बना।" हाँ। कोनो कहत नहीं, मतलब पैसा नहीं मांगत रहे, कहत रहे, "अरे, कुछ व्यवस्था उवस्था करवाओ, हाँ। खाए पिए वाला।" हाँ। अरे यार, तो ये महा कौन दिक्कत है तोहरे लोग यार, हद देखे। कमलेश भैया जिंदाबाद, कमलेश भैया जिंदाबाद। अब अगर कौनो चीज की दिक्कत हुई, हाँ। तो तू और बताओ, पैसा के टेंशन तनी भर ना लिहो। अब तुमका, लेकिन एक बात का जान, हाँ। जीते क हमही चाही भैया। बिल्कुल, बिल्कुल। ए, देवली, बिल्कुल। देवली, कोई जरिया फाड़ तो ना, ना, जरिया नहीं। हाँ, निकल। भैया, एक बात जान लो, जीते क हमही चाही प्रधनिया। अरे, तो बिल्कुल, जितना तू खर्चवा नहीं करता हो, अगर एक बारी तू प्रधानी बन गयो, यानी प्रधान बन गयो, तो तार सात पीढ़ी बैठ के खाई। ओहो। सात पीढ़ी हमार हाँ, बैठ के सात पीढ़ी। अरे, सात का आठों खाई ली। तो यही तो कही था कि भैया देखो, हाँ। हमें कुल मिला के जीते का है, चाहे चोरी कई के, मक्कारी कई के, बेईमानी कई के, दलाली कई के, लेकिन हमें चुनौवा जीते का है। अरे, तू बिल्कुल जीता। तू चिंता ना करो, कमलेश भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। तो 50 और दे दे, तब हो जाए काम। ए, तोरे लोग के बे, पैसा काम ना है, लियो, हेलो, टेंशन पैसा तू ना। कमलेश भैया जिंदाबाद, जिंदाबाद। तोहरे लोग एक बात जान लियो। हाँ, बोलो। रुपया बिल्कुल हम पानी के बहाय दियब, लेकिन चुनाव हमही जीते के चाही, प्रधानी हमही जीते के चाही। बिल्कुल, हाँ? एकदम। अब तो हम रतियो रतिया ना सोई। अब हमरे प्रचार खाली तोहार करी थे, जान लियो। चलो गोंडा चौराहा, चलो चाय पानी पियो। चलो, चलो। खाओ पियो, हुआँ और दो चार लोगन से मीटिंग करा दे। हाँ, चुनाव जीत के तब छोड़ा जाए हो।